हो चला सखी तेल लई आई, हो चला सखी तेल लई आई, पेट्रोल डब्बा मा भराई, चला सखी तेल लई आई, पेट्रोल डब्बा मा भराई। हाँ? अरे बड़की जिज्जी, हाली हाली चला। चल रे मोटकी, चल आगे तहिन है, अगसर जल्दी जल्दी, गोड़वा बढ़ाओ। आ बड़की जिज्जी, हम कहत हई, अगर मान ला कि अपने सब पैदरो न पहुँच पाएन टंकिया तक, तब कैसे तेलवा मिले? चुप रह तू बहिनी, जब मुँह खोलबू गोबरई बोलबू, ई नाई शुभ शुभ बोला, सही सलामत पहुँच जावा जाए। हाँ, सब जनी पाँच डब्बा लेहे हई, अब पाँच डब्बा मा सब अपन बुचुक बुचुक भरी लिए के होए, जितना पावे के होए। अरे कुछ दिन तो गड़िया घुसके, ओकरे बाद देखा जाए जौन होए तौन होए। अरे बड़की जिज्जी, चटकिलिया तो बलउबे नाई की, उहो कह रही हमका बलाई लेत जाओ। अरे भतार काटी का, जब देखा तो हमार जरे खोदत रहत है, ना बलाउब ओका, जाए बैठी रहे घर में। उनका बलावे जा तो भोर कई दइहे निकरत निकरत, कौन जरूरत बा उनका बलावे का? भतार काटा कहियो हमार भला नाई चेती, तो हम काहे उनका भला चेती? हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सहिए कहती हो। चलत जा सब हाली हाली, कदम बढ़ावत जा। कहाँ कहाँ घुसे आए हो तुम लोग? अरे साहब, तेल आने आ है हमरे लोगन। तेल? कैसन तेल? अरे साहब, अब हियाँ सरसों का तेल तो आने ना आया है, ना ही ठंडा तेल आने आया है। जब मूड़े पे इतना बड़ा बड़ा डब्बा रखे है हमरे लोगन, तो पेट्रोलवे आने आए होबे। क्या आप लोगों को मालूम नहीं है कि पेट्रोल डब्बे में देना अलाउड नहीं है? अरे साहब, हमरे सबका तो इतना जानकारी नाय बा कि डब्बा में तेल ना दई जात है। हम बहुत मनई के देखी तो डब्बा डुब्बी भर भर ले ले जात है। अगर डब्बा में तेल न मिले तो का पन्नी में थोड़ो लेके केउ जाए घरे? पता लगा राही में फाटी जाए पक्का से पन्नी, पूरा तेल चुई जाए। अरे मेरे कहने का मतलब ये है कि डब्बे में पेट्रोल का तेल देना अनिवार्य नहीं है, सरकार ने प्रतिबंध लगाया है। अरे तो साहब, एक दिना की ताई प्रतिबंध हटाई दा, और सरकार तो बहुत चीज का प्रतिबंध लगाई दिहे बा, तो का कुल बंद थोड़ा होई जात बा? और साहब, जवन जेका करे के बा, उ तो करते बाटे, और सरकार कहाँ कहाँ आँखी गड़ाए बैठा रहे। ये बताओ, तुम लोग कैसे डब्बा लेकर इधर आकर पहुँच गए? अरे, उ का है ना साहब, सुनन कि गाड़ी घोड़ा मोटर कुल बंद होई गबा, चक्का जाम होई गबा, और सब ट्रक वाले भैया अपन अपन ट्रक सब बंद कर दिहे हैं। तो अब रास्ता कैसे चले भाई? कहूँ मनई के आवे के होए, जाए के होए, तो कैसे आए जाए बिना पेट्रोल के? तो हमरे सबके गाड़ी में तो तेलवा ना रहा, तो सोचन कि चला तेलवा इन भाई भर उठाए लाई, और जब तक चले गाड़िया में डाल के तब तक चलावा जाए। और जनबे करत है साहब कि बिना पेट्रोल के तो गाड़ी चले वाली नाय ना, और पैदल तो चले के आदतिये छूट गबा हमरे सब के, अब पैदल तो चली ना पाऊ सरकार। अरे दई देव भैया, दई देव, इतना ना रिसिहा परो हमरे लोगन पर। लेकिन तेल तो 2 दिन पहले से ही सब खत्म हो गया है। जैसे ही सब लोगों ने सुना कि सब कुछ बंद हो रहा है, तैसे ही सब आकर अब पूरा पेट्रोल भरा भरा कर लेकर भाग गए। अब तो एक बूंद भी तेल नहीं बचा है टंकी में हमारे। अरे तो भैया, अपनी ताई जवन धरे है, वही में से थोड़ थोड़ हमरे लोगन का दई दा। आ जनबे करत है, ठंडी वंडी के महीना हुए भैया, जाड़ा पाला के, और केहू के दुख बीमार होई जाए, सर्दी जुकाम बुखार होई जाए, तो कैसे भैया लेके भागा जाए? तो जब मोटरसाइकिलिया में एको बुनवा तेलवा रहे, तबे तो ओका लेके जाए मिले बजरिया तक। तबे और का बड़की जिज्जी, और तेलवा फुललवा रहे, तबे तो लेके भागे मनई ये मोटरवा से, ना तो कैसे जाए? अरे भैया, तंची जुगाड़ लगाए के दे देते, हमरे सबका ले ले जाई, तो ना अब बेरी होई जाए। मैं कहाँ से जुगाड़ लगा कर दे दूँ? तुम लोगों से ज्यादा पूरी दुनिया होशियार है। जैसे सबको भनक लगी ना कि बंद हो गया है, ट्रक जाम हो गया है, फौरन आए और लाइन लगा के सब एक एक बूंद तेल पसा पसा के उठा ले गए। सब लोगों के पास जितनी भी गाड़ियाँ थी ना, सब में अपना भरवा भरवा के सब लोग रफू चक्कर हो गए। देखियो बहिनी, सब लोग अपना भरुआ भरुआ ले ले भाग गए और तंची भर जनता के बारे में ना ख्याल आए कि और जनता सब का करे। आखिर तेलवा कमवा तो सबके बा, और नहीं लोगन के थोड़ो। अब का होए ददई, अब कैसे मिले? बड़की जीजी, हमका तो लागत बा तेलवा बा, तबे तो खड़ा है टंकिया पे। अच्छा, तुम तो बहुत ही चालाक निकले। मतलब कि जब तेल खत्म हो गया तो हम अपनी नौकरी भी छोड़ दें उसी चक्कर में, पंप वंप सब छोड़ के भाग ले। अच्छा तो ये बतावा साहब कि हड़तलवा कितना दिन तक चले वाला बा? अरे हड़ताल ये लंबा थोड़ी ना चलेगा, थोड़े दिन ही चलेगा, उसके बाद खत्म हो जाएगा। फिर आ जाना सब लोग अपना डब्बा डुब्बी लेकर तेल लेने। तब तक सब लोग साइकिल से आओ जाओ जहाँ आना जाना हो, और गाड़ी से ना आओ जाओ। अरे बड़की जिज्जी बहुत होशियार लागत हैं। अब मैं बतावा, मनई के जीव निकरत रहे तो मुला साइकिल से उ जाए कहूँ, और गाड़ी घोड़ा छोड़ दे। अरे तो भैया, हमरे सब हाड़े गाड़े खातिर आने आ है, अब्बे घरे मनई के केहू के हैबी दैबी पड़ जाए तो मनई का करे? आ कम से कम डब्बा में भर के रखे रहे तो डाई तो ले गड़ियन में है। अरे भैया, थोड़े थोड़े दे देते सबके डब्बा में हियाँ। कब से समझा रहा हूँ कि अपने अपने घर को चले जाओ सब लोग, जब हड़ताल हटेगा तब आना, और हड़ताल ज्यादा दिन तक थोड़ी ना चलने वाला है। अरे तो भैया, तुमका कैसे मालूम कि ज्यादा दिन तक हड़तालवा नहीं चले? तो क्या है ना कि हमारे देश में सब सब्जियां, फल, फ्रूट सब बाहर देश से ही आता है, समझी? तो जैसे कि संतरा हुआ, मौसमी हुआ, सेब हुआ, अनार हुआ, सब बाहर से ही आता है। ड्रैगन फ्रूट हुआ, कीवी हुआ, तो अगर ट्रक यातायात बंद हो जाएगी तो ये सब कैसे सप्लाई होगा हमारे यहाँ? इसीलिए ज्यादा दिन तक तो बंद नहीं रहने वाला है। अरे मोटकी, लागत बा ई फल वल के दुकनिया के हरा, साग भाजी के का ना तब। बहिनी, एका तो बड़ी जानकारी बा। तो साहब, अगर तोहरे पास थोड़ा फल फ्रूट हुआ तो दे दे, हमरो सब खाई के पेट भर लियो, इतनी दूर से आ है। मने कि तू पागल होई गो हो? आय? हम हियाँ पेट्रोल बेचत हई कि हियाँ फल फ्रूट बेचत हई? अरे मने कि अपने तो कहा था कि फल फ्रूट बाहर से आवत है, अगर तू बेचते ना तो तुका जानकारी कैसे होते? तो मतलब तू रखे है चोरवाई लुकाई के। ए, चुप रह रे कलुआ, वैसे हमरे सबसे बात कहीं करते हैं, समझावत है हमरे लोग का। सारा उ का गिलबी गिलबी कब से छाटे हैं? लागत बा सार पगलिया के बा का? अरे बहिनी, लागत बा फलो तरकारी कुछ ना मिले का बहिनी? सब्जी अब्जी ना मिले तब का बनाए खाई जाए? बड़ा कुल मुसीबत आए बा। अउबो लागत बा बहिनी व्यर्थ होइ जाए अपने सबके, काव किने जाए। बहिनी, लागत बा वही लॉकडाउनवा की नाय खाए पिए बिना हाहाकार मच जाए का? तब की तो लॉकडाउन लाग रहा बहिनी, आधा मनई तो बेचारे खाए बिना पिए बिना मरि गए हैं। अब आधा मनई बहिनी भागत भागत बेचारे लड़िका बच्चा मेहरारू सबका लइके मरि गए हैं। लागत बा बहिनी उहे टेमिया फिर आइ गए का? सरकारो कहूँ कहूँ बहुत गलत नियमवा लगाई देत है भैया, काव कीने जाए। और माना कि नियम लगाए तो लगाए, और ऊपर से इतना भारी जेल, और भैया 10 लाख का जुर्माना। अब बतावा, जब 5000 पगार पे काम करत बा, उ कहाँ से इतना जुर्माना सुर्माना भर पाए? अरे तो ये भी तो बात है, कितने लोग आदमियों को कुचल कुचल के चले जाते हैं, कुछ पता नहीं चलता है। और जिसके परिवार वाले मरते हैं उसके दिल से जाकर पूछो क्या बीतती है। उनके बीबी बच्चे तो बेचारे अनाथ हो जाते हैं। हाँ भैया, माने तब अनाथ होइ जात हैं, लेकिन जवन हैया कटवे दारू गांजा पी के ट्रकिया सरकिया गड़िया मोटरवा चलावत है, वना पे ई कुल लगावे के चाही आसन सासन, आ सब पे थोड़ा। अब गोहूँ के जाती घुनो पीसा जात है, एक मनई मारे तो कही ताई सब मुसीबत में पड़ी गवा है। देख लिया सरकार के नियम कानून। अरे हम काऊ बताई, अरे देखी थ बहिनी, कुल हैया कटवे काल काल के छिदोहरा गाड़ी पे बैठ जइहैं, जैसे लागत हवाई जहाज उड़ावत हैं। वनके सामने अगर हाथी आइ जाए तो वनके देखाए नाय पड़त, सुझाए नाय पड़त, पेले चला जइहैं लइके, और चाहे उलट जाए वहीं राही में। अमूला बड़की जिज्जी, जब सगवा सब्जिया न मिले बहिनी, तो कैसे खाए पी जाए, कैसे जी जाए? बहिनी का बताई, कुल आसमान के रेट बिकाए कुल सामान, जानू। अब सबके बस के नाय न बहिनी खाब पियब, जेकरे बहुत रुपया पैसा बा उहे खरीद पाए साग भाजी। हैया काटे राती में दारू गांजा पी पी ट्रक मोटर गाड़ी कुल चलावत जइहैं। राही बाटे के मनई सोवा बा, के मनई जागा बा, एन्ने निभौर काटन के सुझात नाय, धई के दाबि जइहैं सबका चिउटायस, मनई चिचियाए चिचियाए मर जाए। ऊपर से दाबे के बाद पता ना रहे, ये सब फुर्र होइ जात जइहैं, सरकारे का करे। इसीलिए मैं बोल रहा हूँ, खाने पीने का जितना सामान है सब बाहर से आता है, और जब माल कम पड़ जाए तो सब आदमी मरे लगिहैं। ई नियम कानून सब हट जाए। यही ताई हम लोग, हम कहत है कि तोहरे सब ही लौट जाए जहाँ से आए। लॉकडाउन से भी बहुत मुश्किल वाला ओ लगा है। तब का करे सरकार, ई कुल नियमवा कानूनवा लगावत बा भैया, नाप सनाप जौने पावत बा। अरे मानेन, मानेन के नियम चाही यह देश में है, लेकिन तब अब जेका जौन करे के बा, उ मनई करबे करत बा। अब सरकार के डर से थोड़ो कुछ, केहू मारब छोड़ दे, गरियाब छोड़ दे, केहू दारू गांजा छोड़ दे, ई कुल केहू चोरी चमारी छोड़ दे, केहू कुछ छोड़त बा? हम के परेशान होत बा? आम जनता भैया, आम जनता हमरे सब ही परेशान होत है, खाए कमाए वाला है। बड़की जिज्जी, केतना मनइवा का देखी थे कि एतना मस्ती में मस्तात चलत रहा थे कि उनके सुझाए नाय पड़ते। अरे बहिनी, बचा न रहा तो चहट दिए वही में। अरे आजकल के लवंडी तो हियरफोन, हियरफोन लगाए रहा थे कनवा में हैया। अरे बहिनी, चिल्लाए चिल्लाए बोला तबो न सुझाए परे मन के। बोला, अब काव कीने जाए? अब बतावा, अब की अगर केहू पकड़ी जाए तो 10 साल का बहिनी कैद होई जाए। अब बहिनी, 10 लाख रुपया जुर्माना थोर का नाय। ई बतावा भइया, ई नियमवा जौन सरकार लगाए बाटे, ई जे दुई चक्का चलावत बा वहू के ऊपरा बाटे, और जे चार चक्का चलावत बा वहू के ऊपरा, सबके ऊपरा लगाई दिहे बा? नाही, नाही माता जी, सबके ऊपर नाही ना, जे जे चार चक्का चलाए सिर्फ वही के ऊपर बाटे। नियमवा त भइया सरकार थोड़ थोड़ ठीके लगाए बा, थोड़ थोड़ खराबो लगाए बाटे। अब मुला जे दबाए दुबुई दिया थे एक बार, फिर उनके हेरे हवा नाई मिलत, कहाँ वे एक दुई चार होई जात, पता नाई लागत भइया, दबौते मान में कूदी काद के। अइहो न कहिए हैया काटे लावा, हम दबाई दे हई तो उनके सबका अस्पतालवा तक पहुँचाई दे, हो सकत जियरा बच जाए। उसी के लिए तो माता जी सरकार ने नियम लगाया है। अगर किसी का एक्सीडेंट करेंगे तब उनको अस्पताल भी पहुंचाना पड़ेगा।